खाना बनवत बनवत गर्मी में एकदम परेशान होइ गए है। ए नदी के गाड़ू दिन भर खाली पसरा हन, बम्बई लिया के आई हन घुमावई, मशरूम खइहीं। कुकुर मुत्ता अस मशरूम उठा लिया हन, कुल सड़ा सड़ा मशरूम खाता है या गन्हा ताटई। हमई क्या बने धई देत ही, चपेही ऐसे। रोहित्या, अपने जीजा का ही जगाओ, मार दुइ हाथ नदी गाड़ू के, एक बल्टा पानी ना दे मुँहा पे। उठत नाहीं है, सोवा है। बहुत गुस्सा लगवावत हन, लिया आई हन मुंबई, हमका कहा यहीं घुमाऊ, वहीं घुमाऊ, कतौ ना घुमावत हन। आए 15 दिन होइ गवा। तो हम उन्हीं को रईस बोला, निबहरू नहीं ते। आवत है, उन्हें बताई थे ना। मशरूम सड़ा सड़ा लिया के धई दे हन, न सब्जी खरीदे के सहूर, न केथऊ सहूर, ऐसे लिया जात है सब्जी। फ्री में दे रहा का, इनकर बहनोई रहा? पसरा हन, रुका, इन्हें बतावत ही ना। ए जीजा, ए। हुआ। का? दीदी बुलावत है हमार। खूब भड़की है। कहाँ से मशरूमवा लिया रहा? दुकान से लिया रहे, हटे से वो। अरे वो आवत है, नो जा अपन संभाला कर। ये आ गए, ये आ गए। पसरा है, सड़ा सड़ा मशरूम लिया ये है, कुकुर मुत्ता है, लिया ये है, के खाए? कहाऊ। कहाऊ। सब रान दिमाग जिन खराब कर रहता है। उ के खाए कुकुर मुत्ता तोहार? कैसन कुकुर मुत्ता रे? काऊ लिया ये छाता है, इस बाटा कुल सब्जी बनवे के जा। मशरूम है। मशरूम है। त और का खाबू, पनीर? पनीर। ई कौन मशरूम सब्जी होत है कुकुर मुत्ता? गाँव में त अपने पुअरा उरा सड़ जात हुई जामत है। यार, सब रहा चाय पानी लियावे चाहे त कुकुर मुत्ता भी ना लड़त है। हाँ, जब से बम्बई आई है, भूजि आवत है, खाना बनवत है, परेशान होइ गई है। इनाय की चली कतौ घुमाई, घुमावे भी दे लिया आई हन। बम्बई लिया के चला आया, अब कितना घूमबो? कितना घूमबो? पसरा हन 12 बजे ला, कौनो फिकर नाई का कैसे होए। लिया, कौनो सब्जी लियावत है, देख ही नाई सकता। तो वहीं जाके ले आए रही हो तू तब। भाटा लियो, बस सड़ा सड़ा रहत है कुल। तो का करी, फार कोई में देखी? फार कोई में घुस जावा करा ना। घुस जावा करा ना, और का तोरे आवत है? तू रह देवा करा, सब्जी लियावे के हमें पैसा दे देवा करा, हम जाए खरीद लेबै। हाँ तो जा खरीद ला, हट, दिमाग सब राई जिन खराब करे। मनई चाय पानी लियावत है, हला हो, उठा हो, सबेर होइ गया। इनकर भाजी भी न झगड़ा होत है, घूमे भी न झगड़ा होत है। नगद सब्जी लियावे चाहे कोहड़ा लौकी, कुकुर मुत्ता ले आई ही। तो तू का जाना खाए कुकुर मुत्ता? हाँ। तो वह पाए है दूधे वाली पनीर, वह छाने है। तो तोहई निकुल खा सड़ा सड़ा चीज, हमें ना निक लगता है। तोहे समझाई ना आवत कि उ का उमन मिलत, का मिलत है उमन। अब कथा भी ना तू इतना लड़त अब बनाए है, जा खा, कुल सड़िए बा, एस गन्हात रहा जैसे सड़ा पुअरा। तू अपना दाल ना ले, भात तोहे वही निक लागे। बम्बई लिया या हमके नगद नगद खियाई घुमाई, तो ये आए कि यहाँ नगद नगद मतलब इहे कुकुर मुत्ता खियउबा तू हमें? कुकुर मुत्ता नाई हौ, उ दूसर होत है, ई मशरूम हौ। मशरूम है। उही खा, आजुक बाद ही आवे न चाहे। कुछ सड़ा सड़ा करिया करिया अंदर। हमें बनाई के दे दू, चाहे खा, चाहे भवानी बखड़े में जा। का 10 किसिम का खाबा का? और का? मरबा बेची न उबा तब त हमें तू। खियावत हौ तू का? हाँ। खियावत है हम ना। धाई ई बनाई, धाई ऊ बनाई है, किचन वाली बाई बनाई के धई दे है, लहरवा मारत है अपना, बम्बई घुमावत है। जब से आई है, कहाँ घूमे है? कहाँ ना घूमू? हाँ। कल्याण स्टेशन से जौनपुर तक आऊ है, का लेबू अब? का लेबू? चला घरे तब जाए दे, वहाँ जो भी आवाज ना आया है तू। चला, चला तू घरे छोड़ दे, तो का दिक्कत, लेकिन हम ना जाब। वही घरे रहू अपन। तब तो कूदी रहू, हम ट्रेन नाई देखे है, लभकवा मारू। तोहार बहिन का गई तो तू सोचो हमहू बैठ लेई, टहरवा मार लेई। भाई बहू देख के जरते रहत है। जरत न रहब। केथा लाए तोहार भाई बा? एक रोटी ज्यादा दे देई, त जाई दई दीहिन, कहिया जाए घरे, तो बेवड़ा भाई था। कई बड़ा नगद है का? और का? नदी की गाड़ू। ले ले। का ले ले? ले ले, भैया के ले ले। हाँ, ले ले। ले लो, उ जात है ना, त नगद नगद सब्जी, धनिया, मरचा फ्री में ले आवत है। तब। अउ अपना जाबा हलोरियउबा, पैसा बर्बाद नाश करत है बस। तो उसे बोलबे बेकार बा। तोहार नाश करत है, लड़त हऊ कि आपन नाश करत है? तोहार हमार बाटा बा का? तो जब हमार तोहार ना बाटा बा तो नाश करे दे, बोला जिन, चुम्मा जौन बनाई उ खावा करा बनवाई बनवाई। चला ठीक बा ना, तब द 500 हमहू नाश करी। काऊ नाश करबू? द कुछ लेब। तोहार हमार बाटा बा का? तो 500 द, हम ले लाली लिपस्टिक। हम जहाँ से ले ले थे वहीं से तोहू ले ले, जा खट के आवा, समझ में आए। खट के आवा। बस टाई टाई फिस? टाई टाई फिस का, जब हमार तोहार ना बाटा, हम खट के लिया, तोहू जा खट लिया। पड़ोसन बोलावत हन, जाबा? जा टंटरवा उठा के दे दे। जब तू कतौ जाबू तब दे देब, कैसे दे देब? पानी न रहे, पानी के पाइप लगाई देही, ले भौजी ले जा। दूसरे के देइहीं, वो आज अपने पानी के रूरा मारे तो बा। मदद करे चाहे ना। मदद करे चाहे, ला लइयावा जा। तोरे कर्तव्य में रूरा मारे बा। कतौ से तोहूँ ला लइयावा। तो जब पूरे गलिये में पानी नाहीं बा, तो हम कहाँ से लइ आई? हाँ, नाहीं ना, तोहर कर्तव्य वही वैसे। के तोहे दे? तोहे के दे? हाँ। तोहे ते केहू जनतउ नाहीं बा, हमें चीन्हत है ई सब। मेहररुअन की नाईं जवन लड़त है, लाज नाहीं लगता है? कुतुर कुतुर। तोहरे ढेर लाज लागत है, मनई साइक सब रहे लड़त हो। सोई के उठो ना कि कुतुर कुतुर एक आई जने यार देखा। का उन्हें देखी? खड़ा होइक ताकत ना, बहिनी से लड़त है, ना कि दुई हाथ मारी। अच्छा, आज भाई बहिन मिल के माने शेर होई जाबा, हम अकेल पाए हा चाप देबे माने। जाए के मंगाई ले तू सब्जी जौन जौन खाए के रहा। चला त मंगाई ले, धीरे धीरे हमसे अंदर में खाई ले। खूब खा अंदर में, हमें कौनो दिक्कत ना है, मऊ खाई लेबे। तू टहरवा मारा। मारब टहरवा। जा, उनहु के बहरे खिया, उनहु के बहरे खाई ले। जा। कहाँ जाई? जा, जा, खाई ले, मंगाई के आड़े आड़े। बना बा कुकुर मुत्ता का खाई ले। मंगाई के नगद नगद खाई ले। हाँ, इहे दिन भर करत धाई बनवा, धाई ऊ बनवा, इनकर फरमाइश ऊ, उनकर ऊ। नहीं तो बना बनान मंगाई ले ना, कमात है न सरवा, जो। सरवा जिन जावा करा। हाँ, नहीं के करे जाई? करा। देख या। का देख? का देख? कुछ नाई बा? माने कुछ नाई भी ये कह जात रहे का? अब पाऊ गए जा। इतना नाई खाली बा है यादव। कि नाई जेबा। हाँ, नाई जेबा में ले कुछ नाई बा, 100 रुपया। पाई गए, अब जा। ले लेना 500 तब। ये तो मांगत रहे 500 दे, हम जाए कभी ना धरे रहे। तोहे भी ना धरे रहे। लहरवा मारत है। पाइपिए लगावत है, कभी ना धरे। पाइपिए जौन लगावत है। और का? जेकर टमाटरवा देत रहत है। अब दोनों जने एक होइ गया है। जा, बरस करा, मुँह धोवा, खाना खा और चला हमें मुंबई घुमावा। कतौ न घुमाई, घूमे के चक्कर चलता ना, जुहू चौपाटी उपाटी घूमी आई। थोबड़वा बात वहाँ चौपाटी जाई। तो उसी तो नगदई बाटे। हाँ। एक झउआ क्रीम और ओथा ओठलाली पोत के सोचत हूँ बहुत हीरोइन लागित का? और तोहार माई बहिन? वो तो हीरोइन हबई किन, कबहू ना पोततीन। कुल कंगाड़ीनेस। कंगाड़ीनेस। एक झउआ मुँहे पाउडर रख ले, सोची बहुत नीक लागत। कहाँ लगाए है ई पाउडर? हटा वारियाँ। घूमी जुहू चौपाटी। चल भैया, हमसे चली। हाँ। 500 पाएंगे। भैया के गटई में लइके जातू न, भतार बनाई के तब। हमें क्या पूछत हऊ? भैया के संगे आड़े आड़े खाब, भैया के संगे घूमब, जुहू जात हन भैया के संगे, त हम के था भी नहीं। तब भैया के लइके रही हो तू। सहूर त बा ना बोले डोले के। जानत रहे बकलोल होत त करबे न करी। तोहार बोले डोले के सहूर ज्यादा बा। भैया के लिया जुहू कैले बिया घुमाऊ, बिना बतिया रही नाई पावत रहा, छपटियात रहा। छपटियात त रहबे करे। तो ऐसे तो हम ना जानत रहे तू ऐसे रहबू। चला। चला का? चला अब बम्बई चली, इतने में होई जाए, बहुत बेतना। बम्बई उम्बई ना। चला ना, हम चला। ले, उनहु सदियन हम तो का भा, उ भाई है, उ के ले रहे जाए ना का? चार ठे लोकल ट्रेन बदले के पड़े, उन्हें चढ़ाई तो है, तू तो वहीं ससक जाबू। उ चढ़ ले, तोसे ज्यादा चालाक बा। तू? हम चढ़ ले, धोती उठा के दौड़ब। दौड़बू, वहीं पता चले। हाँ, चला तू, चला तो सही। हम तो सूट पहिन लेत हई ना, चलत हई। कतौ छूट जाबू ना तो हमरो जिए काल छूट जाए। चलत हई आज ना, कतौ छूट जाबू, तुहे लोकल में छोड़ चलऊ आई। मैं जना अनपढ़ गवार तोहरी की नाई, तोहरे माई की नाई है। आखिर तो ट्रेन नाई देखे रहू, जौनपुर से घेर्रा के लिया है कल्याण तक कैसे हो? कह रहे हैं फ्लाइट में बैठा है। फ्लाइट नाई। लइका है महानगरी। बोले सहूर सिखला। फ्लाइट होता, आवा चला। फ्लाइट ही हम कहे। हाँ, चला। कहाँ चली? तैयार हो जाता राजू, हम तू तो। नहाब, और नहाए के लई चलता ही अगवाई दे बात। हाँ, चला। आवत है ना हमके। हाँ, अब तैयार हो जे सार राम। नहीं, नहीं, तैयार हो जा, आज अगवाई दे। टिकट ना लेबो, ऐसे ही चला। खाली बहुका मानत है, 500 रुपये कहाँ ले जाएगी? लेके चली ही, चल हम तई ना खाए पी के मस्त रहा जाए, 500 चुकाई देवा जाए। दहेजी ने। हाँ, 100 रुपये किराया भरे के रख लेवा जाए, ओकरे बाद त देबे करी ही। इन्हें वहीं छोड़ देवा जाए, बस यहीं हाँ, हम सब देखे है खुद ही। चल। पैसा कम करे का तो बर्तन माज कहीं अपन। और का? लेका चुराए ले, बताए जिन। कह दे गिन के। तैयार होई के आवा हो। चल, हम से तैयार होई, चल।